जा बहुरिया, खाना बनाए के ले आओ, चाहे भूख लागी। का बनाई अम्मा, का खइहो? अरे बहुरिया, चाहे जौन बनाए के ले आओ, चाहे जौन। ठीक है अम्मा, जा रहिन बनावे। हियाँ तो मसाला वसाला पीसा रखा है, खाना बना रखा है, हमका लगा तो रोटी नहीं ना, रोटी बना ले बस खाली। अरे तो बच्चे बच्ची कहाँ से आयु? दादी, मीरा कहाँ है? का करिहू मीरा का है? अरे दादी, गुस्सा काहे होइ रही हो? हमका उनसे बात करे का है। कौन बात करिहू? चुप्पे चली जाओ अपने घरे, बहुत ज्यादा बातें करतू है, खुद तो बिगड़ी है हो, कहीं के कपड़ा पहने हमें बिटिया के बिगाड़े में लागी है। अरे नहीं दादी। चली जाओ चुप्पे, हमका पता है तुम कहीं बीत गए हो, बहुत ज्यादा झूठ बोल लेतू है। जाओ, हमार बिटिया हियाँ नहीं ना। हाँ बच्ची, तुम बताओ काहे खातिर आई हो? तुम तो हमें बिटिया से बात करे नहीं आयु। नहीं नहीं दादी, हम एके खातिर आन रहे कि तुम्हें घर पे कोनो छोट वोट लड़के हो तो हमें स्कूल में नाम लिखवा दे, बहुत अच्छी पढ़ाई होत है वहाँ पर। अच्छा अच्छा, नहीं नहीं, कोनो हमें घर पर लड़का नहीं ना है। 2-3 साल बाद आयो तो लड़का हुई जइहैं तो नाम लिखवा देब तुम्हें स्कूल में। ठीक है, ठीक है दादी, ठीक है। अच्छा जाती हूँ, नमस्ते। नमस्ते बिटिया। अरे अरे, अब काहे करतू बिटिया? ये तो कहूँ बाजा वाजा नहीं बाजे जो नाचे लागियो। अरे वो क्या है ना दादी, जब हमका याद आ जात है नाचे खातिर तो हम नाचे लागित है। झिंक चिका झिंक चिका, उई हुई, उई हुई। अजीब है ये लड़की, अकेले नाचे लागी। ले सासू अम्मा खाना। कौनो बात नहीं बिटिया, हर काम सीखत सीखत आवत है। आज से हम तुमका सिखाइबे, जली रोटी अब ना बनायो। ठीक है अम्मा, गलती से जरि गे रहे रोटी, अब हमका आवत है बनावे, हम बना लेवा करबे। कौनो बात नहीं ना। अम्मा, अम्मा, जल्दी चलो, पापा के तबीयत खराब है, बुखार है, बहुत तेज से चढ़ा है। का बुखार चढ़ा है? कहीं भी तो अचानक चढ़ गया बुखार। चलो चल रहन। का हो गया बप्पा? रुको, हम तुम्हें खातिर दवाई लेके आ रहे हैं। बप्पा, तुम जल्दी ठीक हो जाओ, हमका बिल्कुल अच्छा नहीं लाग रहा, आप बीमार हो तो। कौनो बात नहीं बिटिया, ई तरह तो आवे करत बुखार बुखार, ठीक होइ जाबे थोड़े दिन में। देखो तुम्हार भाभी गे है लावे दवाई। का होइगा तुम्हरे? तुम हमका पहले काहे बताया नहीं कि बुखार चढ़ी आवा है? अरे का बताई, हम कहन ठीक होइ जाई सुबेरे तक का, तो उतरबे नहीं भवा। चलो अच्छा, कौनो बात नहीं ना। बहुरिया लावे गए है दवाई, वही का पता है ठीक होइ जाई हो तो कुछ दिन में। सर्दी आ रही, काढ़ा बना लो तो बहुरिया से कह दियो, नहीं तो बहिन बना लाओ। नहीं पप्पा, हम हैं ना, हम खुदे बना के लेके आ रहे हैं ना, अम्मा के तुम्हें लगे रह दियो। अरे नाही बहू, का तुम हमें घर के नौकरानी हो, जो उतना काम करियो, खाना बना के देते तो यह बहुत आए। तो का होइगा पप्पा, या हमारो तो घर आए। जा बहुरिया, रात होइ गई, सो जाओ जाए, हमका सोवे दियो। नहीं पप्पा, हम नहीं जा सकित, हमें अम्मा कहिन कि कहू तबीयत खराब हुआ तो वही के देखभाल करे रहे, यही खातिर हम ना जइबे। कितनी अच्छी हमार बहुरिया है, अबहिन और कोनो बहुरिया कहे तो वह तुरंत चली जात है, मगर तुम नहीं गयो। अब कुछ दिन बाद। हमार तबीयत खराब होइ गई ना तो बच्चे हमार बहुत सेवा करियो, अगर आज का तुम बच्चे नहीं होती तो हमार पता नहीं का होत है। अरे ऐसे कहत हो, हम बच्चे तो यही खातिर तो हइये हन। तो दोस्तों, हम बच्चन के ये वीडियो से यह सीख मिलत है कि दुनिया में तुमका बहुत जने मिली है, बहुत अच्छे अच्छे दोस्त मिली हैं, पर परिवार से ज्यादा साथ दिए वाला कोऊ नहीं मिल सकत। यही से कहे दोस्तन के पीछे कोऊ अपने परिवार से रूठो मत। दोस्त आही जब तक खाए पिए के पइहें तब तक तुम्हें साथे रहिहें, जब काम पड़े तब छोड़ के भाग लिया है। तो दोस्तों, हम ये वीडियो से यह संदेश देवा चाहित है आप लोगन का कि जिंदगी में परिवार से बढ़ के कुछ नहीं होता। अगर परिवार अच्छा है तो सब कुछ अच्छा है। अगर आप अपने से घुल मिल के रहिहो तो समझो सब कुछ है, अगर अपने से आप रूठ के रहिहो तो कुछ नहीं समझो जिंदगी में। दोस्तन से ज्यादा मददगार परिवार वाले होत। दोस्तों होत है कोनो कोनो, पर कोनो कोनो दूसरे तरह रहत हैं। तो दोस्तों, आज खातिर बस इतना ही, फिर मिलबे अगली वीडियो में, तब तक के लिए take care, thank for watching, bye. अगर वीडियो पसंद आवे तो लाइक कर दियो, कमेंट कर दियो, सब्सक्राइब कर दियो। बाय।